ॐ श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओ श्रीदेवी भूदेवी समेत श्रीमहाविष्णुप्रसादसिद्धिद्वारा सर्वाभीष्टसिद्ध्यर्थम् यथाशक्तिशान्ताकारश्लोकमन्त्रजपम् अध्यकरिष्ये शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभं सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभं सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभं सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभं सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभं सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभं सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभं सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभं सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभं सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्ताकारम् भुजगशयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वादारम् गगनसदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमलनयनम् योगिकृध्यानगम्यम् वन्दे विष्णुम् भवभयहरम् सर्वलोकैकनाथम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् विश्वादारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिगृध्यानगम्यम् वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्